चाचा, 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 गोड़ लागत ही। खुश रहा बेटवा, खुश रहा। और वीरेंद्र बेटवा, कहाँ रहा? चाचा, बहुत खुशी की बात बा। हाँ, 4-5 दिन से देखात ना आया तू। हाँ, 4-5 दिन जानत रहा, इलाहाबाद में रहे ना, तैयारी करत रहे। तो तैयारियाँ करत रहा, हाँ। जौन पुलिस वाली अबकी भर्तिया आ रही, हाँ, हाँ। ओमा हमार होई गवा। ला मिठाई। नौकरी पाई गया? हाँ, नौकरी पाई गए, पुलिस में होई गए। अब देखा हम आप का तो घर दुआर बंगला संगला बढ़िया से बनाउब। तू हूँ यार, पुलिस के नौकरी पाए यार। ला, मिठाई ले ला। ठीक है, और बिहान अउबे ना, बिहान अब का कहतन, 1 किलो मिठाई लाब, तो आज जल्दी से ला रहे, पूरा घरे परिवार के। चला बेटवा, हाँ। नौकरी पाई गया, अच्छी बात है, खुश रहा, खुश रहा, खुश रहा बेटवा। बतावा, वीरेंद्रवा नौकरी पाई गया, पट्टीदरवा के लड़कवा। अब हमरे यहाँ ससुर इलाहाबाद में 10 साल से परा है, ना नौकरी पावत है, ना कुछ पावत है, राशन चाउर घरे से ले ले जात है। क्यों रे? बतावा, आज पता नहीं कौन पढ़ाई करी, पुलिस के नौकरी निकाल ले गया। हमका कुछ उपाय करे के पड़े, कौनो कुछ कही के हमका नौकरी एके रुकवावे के पड़े। हाँ, कुछ हमका करे के पड़े उपाय, कुछ करे के पड़े। हमका ऐसे ना पट्टीदार का आगे बढ़े ना दे ना, पट्टीदार आगे ना बढ़े। बतावा, पट्टीदार के साथ लड़के नौकरी पाई गवा, का नहीं कौन पढ़ाई लिखाई करी। और हमरे यहाँ ससुर एक ठे मोबाइल पाई गया है, अब कहीं ऑनलाइन पढ़ाई करते, पता ना कुचुर कुचुर का करत रहा सार रतिया बे। चली सारे के बताई, जुटा होई मोबाइल में सार। हेलो, हाँ जानू, हाँ सब ठीक है। हेलो, हाँ जानू, हाँ होली होली खेलू? हाँ, हमहू खेले तो भौजी के साथे, खूब मजा आई रहे होली में तो। अरे होली में पूरा चोली रंग दीन के। कौने बतला जा रही? हेलो, हेलो, कौन है रे? पढ़े लिखे के नहीं, पढ़े लिखे नहीं। पढ़त तो है ऑनलाइन। घंटा पढ़ता, का पढ़ता रे? बैगन। का पढ़त है, जो पढ़ावत है, वो पढ़त है, और का पढ़ावत है? मोबाइल नहीं, सारे बर्बाद हो ना। क्या ऑनलाइन पढ़ाई करता है? पढ़ाई तो करता है, और कैसे पढ़ी? पढ़ाई करत गयो तू, पढ़ाई करत गयो, हाँ? हाँ। पढ़ाई करत गयो ससुर। 10 साल से सारे इलाहाबाद में है, भेज दे सारे कमाए परदेस। तो का? आप कमाबे ना पढ़बे तो का करब? कमा जात तो ये। हाँ, जा सारे उधर, उधर जा, जा। पटकिया। हाँ, जा। ना पढ़। जा। ये सब आपके मारत ना, जैसा तू मारता है। मारता ही? हाँ। साले नहीं के वीरेंद्रवा के नौकरी लाग गए, पुलिस में हुआ ससुर। तो तोरे साथे पढ़त रहनु। हम बहुत पढ़त ही, का, का पढ़त हा, तू का पढ़त हा? उनके बाबू लगवाए ना, घूस दे रहे हैं, तब लाग गया नौकरी। अरे घूस दे रहे हैं, तो पढ़ाई के कुकरा ना? तू तो कंजूस है, को पैसे देबे ना करते, कहा तो पढ़ा हुआ मोबाइल में। पढ़ा मोबाइल में। 8000 के मोबाइल खरीद दे, या बस वही पढ़त रहा। ओए समझ जा, तो ये कहा तू बाबू मोबाइल खरीद दे, हम सब भर्ती निकाल ले जाबे। घंटा तो पढ़त हा, जब तो मोबाइल दिन सारे लौंडिया बाजी करता है तू। दिन रात में बिजी यार, रात रात में जागता है तू। लौंडिया बाजी हम का करते हैं, जैसा तू कहता बाबू, पूरा हमको बदनाम करता है तू। बदनाम ना सारे, ये साले साथ सज्जन भी आना होए। तू सार नौकरी पाई के बताओ, मिठाई खवावे आ रहा है। तो बाबू कैसे होए फिर हमारे? कैसे न होए? अब सारे तो ये रवैया रहे ना, तो शादी ब्याह कुछ ना होए, साले बार दिखा ना आएंगे घरे में। बाबू, का रे? एक बात कही? बोल। कहा तई बाबू, जब नौकरिया ना पावत ही तो फिर बियाहवे करा दे। अरे बाबू, इतना काहे मार? बियाह करिए ससुर। इनका खवाऊ तो ससुर लायक वो खवाई। इनके मेहररुआ को लायक खवाई बैठाई के हम। बहुत मारता बाबू, हमका बतावा, बियाह ना करावता। बतलावा बियाह में ना तो रानी यहाँ ससुर तू। उठबे सारे लोग। क्यों रे? कहाँ पे है आप? बैठ बगली, बैठ। का हुआ? कहाँ तही? हाँ बाबू। ये साले अब नौकरी पहुँचा ना। नहीं बाबू। उम्र तो हो जाती है ज्यादा, अब कितना तू पढ़ लिख लेबे, नौकरी तो मिले ना। हाँ बाबू। ठीक है? हाँ। साले कौनो साले ऐसा दिमाग बतौत्या हाँ। कि ओके सारे नौकरिया ना लागे पावत। बाबू, बगली खेत है, वही खेते चला जाए, कोना गोड़ की मेड़ काटा जाए, वो आए जरूर। हाँ। आए। अब बेमतलब है कोई मार सार कइ ली, एकरे सारे नाम कइ दी मुकदमा। मुकदमा कइ दिया। काहे कि अभी के पुलिस वेरिफिकेशन बाकी है सारे के। हाँ। हाँ, कइ दी मुकदमा और साले वेरिफिकेशन होइ ना पाए, हाँ, तो इनके नौकरी लग ना पाए। हाँ बाबू, सही है बाबू। सही है ना? हाँ, सही है बाबू। का करी बेटवा, गुस्सा लाग के जानता है। आपन बेटवा बेरोजगार रहा है, लेकिन पड़ोसी की नौकरी लग जाए बेटवा, बहुत कल्लात जानता है। हाँ, वही गुस्सा में बेटवा मार दे, बुरा जिन माने। चला, कौनो दिमाग लगावा जाए जानता है। चला बाबू। बस बेटवा, मार धाड़ करब, तू गवाही में रहा बस। हाँ बाबू, हम रहब। ठीक है ना? हाँ बाबू। चला आवा। हाँ, शादी ना हो पावे बाबू, ना हो कहे। ठीक है। भले नौकरी पाए। ले बेटवा, लौंडिया ही करा तू। ठीक है बाबू, हम लोग करब। एक काम कर बेटवा, इनको ले ले तो। ठीक है बाबू, लाओ तई। ऐसे कैसे नौकरी कर लेंगे? करा नौकरी इनके छुड़वावे के है बाबू। अरे हम पट्टीदार हैं, ऐसे थोड़ी नौकरी कर पाई हैं। हाँ बाबू, ठीक है। चला। हाँ, मेड़ काट ले गया बाबू आज। काट ले, चला। हाँ। शुरू कर काटे। काट दो बेटवा, काट दो, काट दो। काटा मेड़। काट दो। नौकरी जो मिली है ना, नौकरी हमको छुड़वावे के है। जल्दी जल्दी करो, जल्दी जल्दी। बहुत सही बेटवा, बहुत सही, बहुत सही। काट दो बस। शाबाश बेटवा। पट्टीदार के भला ना होए के चाही, जान ले बेटवा, जिंदगी में एक सबक सीख ले। हाँ बाबू। हाँ, पट्टीदार के भला ना हो पावे। हाँ बाबू। हाँ, जिंदगी में कुछ भी होए, लेकिन पट्टीदार का आगे ना बढ़े दे का हमका तो का। हाँ बाबू, तोहरे वाला सहूर बाबू। इहे समाज के नियम आटे। हाँ बाबू। पट्टीदार के देखे के बाद जान ले एकदम उनके खुश न देखा उनका। हाँ बाबू। हाँ, कौनो खुश होए तुरंत तुम्हार बंका लगावे का है। ऐसे कैसे पट्टीदार आगे बढ़ जाएंगे सारे? बहुत सही बेटवा, बहुत सही, बहुत सही। सब माटी अपने कैसे कह दी। ठीक है बाबू। हाँ, बस धीरे धीरे ऐसे काटत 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 चौड़ा खेत हो। धीरे धीरे बाबू, ई मेड़ अपने ले लेके आ। हाँ। हाँ। चचवा का करत बा? जल्दी जल्दी काट दी। काट वीरेंद्र। ए, रुको, रुको, रुको। का बा? का बा? करावत है? हाँ? का करावत है? काहे हमार मेड़वा कटावत है तू? कहाँ मेड़ कटावत है? हमारे खेत आटे। अरे हमार मेड़ देखा यार, तू सब काट डावत है। कहाँ सही वीरेंद्र, ठीक ना होए, हम सिखावा ही तो करता है, कैसे भरुआ पकड़ता है तू, छोड़ा है का? का करबा, हमार मेड़वा यार काट लेबा। तो सारे भरुआ पकड़ ले, तू रुक गया, खुद काट। क्यों रे? मेड़ काहे काटत है, बतावा? कहाँ मेड़? हाँ, बोल निकलत या तो रे, अब तू नौकरी पाई गया, बोल निकलत या, जानता है तू पुलिस हो गया। का करत है दिन दहाड़े? का करत है? आपन खेत बतावा, पूरा मेड़ अपने टाइम कब्जा ली ना तू। एंगल जौन लोहे गड़ा रहन, बीचों बीच गड़े रहे, चला गया तोरे खेते में। बतावा, हर बार तू मेड़ काटा था, ये सब काम ना चल पाए, जानता है तू गवर्नर हो गया। अरे यार, साक्षात काका, मतलब तू का कहते हैं? का करते हम, कौन ना करते? करते। बुढ़ाई दांत तो का? क्यों रे? ए, मार, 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 मार। मार बेटवा, मार, बेटवा, मार। Oh, no, no, no. अरे मोरवा का? कौन बात है बाबू? अरे मारे।